का रे, ई बताओ तो सारे, सारे अपने मन काम करबे तई, हैं? प्रधान खिलाफ तो सारे जाके तो दरखास्त देबे, तो सारे दरखास्त देके काम कराई लेबे प्रधान खिलाफ, हैं? तोका सारे हम मना करे रहे सारे, मना करे रहे तोका सारे, तुम्हारे प्रधान खिलाफ दरखास्त देबे। ए, काहे मारत हा लंगुआ के? हैं? अरे यार, का कही बतावा? हाँ। ए प्रधान खिलाफ गएन, बतावा, दरखास्त दे दिहन। दरखास्त दे के कोनो काम कराई लेबे तू? नाही बेटवा, कराई के ना पउबे, जानता है? दरखास्त देहे हुए कुछ होए ना, तोहार काम बा प्रधान लगे जा, बार बार प्यार से कहा उनसे। आ ई सोचा कि हम धमकाई के, डरवाई के काम करा ले, असंभव है। ऐसी कुछ होए ना। इतना दिन से तेल लगावा थी प्रधान जी। तेल लगावा तू, तोहार काम है। तेल लगावे काम है। लगावे के पड़े। तो प्रधान के जौन है कॉलर पकड़ कोनो काम न कराए पउबे। जानता है प्रधान अबहीं सत्ता म बा, उनका जौन है हर एता नेता मंत्री से पहचान बा, कुछ कही वही न पउबे। ज्यादा फड़फड़ाबा ना, तो जैसे गोहूँ साथे घुन पीसा जात ना, रगड़ उठबे। काम तोहार एक न हो पाए। काम एक ना हो। प्रधान से भैया बाबू गोड़ छू लिया, उनका जात बिरादरी जिन देखा, उनका भैया दाई गोड़ पथुआ थाम लिया, ठीक है? इस काम होए, प्रधान खिलाफ दरखास्त पेरबे बार बार, तो एक काम ना कराए पउबे बेटवा, एक दान लहका के समझाई दे तू। सही बात है। ठीक है। जानता, हमहू तो इन्हें बहुत फड़फड़ात रहे, कुछ कही नहीं पाए। लास्ट में जौन है शांत होके बैठ गए, ठीक है? तब इन्हें शांत रहा, जानते ही नवा लौंडा है, खून में तोरे उबाल मारत है, कि उबाल शांत रखा, वह जगह लगाया जहाँ कामे आए, ठीक है? हाँ। हाँ, ठीक है। चलो काका। चला, का ज्यादा फड़फड़ा ना।